तोर मेहरारू बन गई तो भाग सारे अपने घरे, का करे हमरे हियाँ ये रे? यहियाँ रे, आशीर्वाद ले। बाबू, ओन्ने मिले ना आए। ये देखता सारे। ए सरऊ, तू सारे बियाह के सारे लौट रहा तू। हाँ? दाढ़ी मोछ एकदम बाढ़ गया है, ये सेट करावे पैसे नहीं बाटे। चलत बाटी माचिस बार के जरे लेबे, एकदम बढ़िया सेट हो जाए। अरे हे बाबू हे! का रे, काऊ है यहाँ? किस अपने देहिया में आग लगावत है? अरे आग नाय लगावत बाटी, दाढ़ी मोछ सेट करत बाटी। अरे जाके 10 रुपये के दुकानी बनवाए ले होता। अगर हमरे लगे 10 रुपये होत ना, ओकर कौनो काम के लिए दाढ़ी मोछ ना बनवाइत, 1 रुपये में काम हो जात बाटे बिना ब्लेड के। हम एक लड़के से प्यार करत हूँ, उससे लव मैरिज शादी करबे। का कही तई है, का कही रे? अपने बाप के सामने प्यार वाली बात करत बाटी, तोर गटई नाई कट गई, तोर जुबान नाई कट गई? का ओकरे गटई और जुबान कट जाए, जैसे हमरे लखवा मारे बाटे। अरे लखवा नाई मारे बा, अपने बाप के सामने कैसे बोले चाहिए, उल्टा सीधा बोलत बाटी तई। उल्टा सीधा नाई बोलता है, तू तो माँ से प्यार करत है। अरे माई से प्यार तोरे करे थे, बियाह के बाद करे थे, बियाह से पहले नाई करते रहे हम। हाँ, तो हम वही लड़के से प्यार करे थे, वही लड़के से लव मैरिज शादी कर। लव मैरिज शादी करबू दूसरे बिरादरी में, हमार नाक नुकुर कटवाबू, हम कहाँ मुँह दिखाउब रे, बताओ कहाँ मुँह दिखाउब? हमार बात ये सुनना, ना उ लड़का ज्यादा दूर का है और ना दूसरे बिरादरी का है, बिरादरी अपना यह है। आपन बिरादरी है? हाँ। कहाँ का है बताओ तो? अपने गाँव का लड़का है। अरे करे ते इनका सब पगलाए के ही रे, अपने गाँव के लड़के कुल तोर भाई ले गए, उन्हन खातिर तोहे राखी बांधे के चाही, उन्हन के हाथे ते वरमाला पहिने चाहत बाटी। अरे बाबू, जब सबके भाईन बनोबे, भतार के का बनाउब, तोहका बनाई? अरे भतार ते ओका बनोबी, जौने क हम पसंद करबई। नाही, जौने क हम पसंद करे, उही साथे जियब मरब, और उही के नाम से बदनाम भई, उस प्यार करे थे, उही शादी करब। बिटिया, तू हमरा बात कान खोल के सुन ल, तहार बियाह होसी कब्बो न होइ पाए, कब्बो न होइ पाए, सात जनम तक न होइ पाए। हमरा बात तू कान खोल के सुन ल, बियाह हो तो उही से करब, उही से करब, उही से करब। रुका, तोहरे माई क बुलावत बाटी। का माई क बुलावत है? ओए, तोहे सही कहे। अब बूढ़ा, ए पतोहू, जल्दी आओ तो। जवन तोहरे ज्यादा प्यार भूत चढ़ा बाटे ने, अब बस 2 मिनट में उतर जाए। अरे बाबू, खुद छिहतरा अपना होबो, बतावत ना यह बस। अरे, हमरे परवरिश में कौन कमी रही रे, जो उल्टा सीधा बोलत बाटी? का बाबू, काहे बुलाया? अरे, इनकर इसके बात सुन ला। का बात आई हो छोटका? केस का बात है ये? अरे बताओ बाबू, का करे बोलावत हैं, चिल्लात हैं? अरे बाबू, जैसे चिल्लाए के बोलाए ना, वैसे बताए दे तू सही के। अरे लव मैरिज शादी करी हूँ अपने गाँव में। हाँ। Love marriage? हाँ। बिट्टी पगलाए गई हो का भाई? तोहार लव मैरिज करे के उम्र है का? तोहार उम्र है पढ़ाई लिखाई करे के। 13 साल के उम्र में तू कूदी है लव मैरिज करे बरे। अरे पढ़ाई लिखाई ध्यान दा, आगे अपन भविष्य बनावे बरे ध्यान दा। तू तो लव मैरिज के का करबू, उखाड़ लेबू। अरे तू का उखाड़ लू? हम का उखाड़ ले? हाँ। का उखाड़ ले? हम जो ना है 25-26 साल के होई गई है, अपन पढ़ाई लिखाई पूरा करे है, एएनएम के कोर्स करत है, ये ससुरे माई के अपन ससुरालो संभारत है। तोरी तरह थोड़ी ना 13 साल के उम्र में हमें भगास लगी, हमन से तू चाही। हाँ, तो हम एक लड़के से प्यार करते हो, इसलिए लव मैरिज शादी करबे, बिरादर आपन है, अपने गाँव के लड़की। अगर तैं फिर से प्यार के नाम लेने, तो ऊपर मट्टी के तेल छिड़क के तोहे फूंक देबई। बाबू बस कर, तोहर ज्यादा होत बाटे। अरे हे, हे, बितिनी भरे गोटू ना, बाप से कैसे बोल जात है? रच्चा सहूर बा, कब से समझावत, पतोह समझावत है, और जौन आए, बाप समझावत है, तोरे समझ में नहीं आवत है। नहीं आवत है, ना आवत है। नहीं आवत है, हाँ? तू ऐसे ना मनबू। हे पतोहू, एक काम कर, इनका ले चला ना, वही काल कोठरी में बंद कर दे, और बाहर से ताला लगाई दे। कुल तोहरे गलती है। अगर एका बचपन में कायदे से कूटे हो तू ना, आज ऐसे साथ बोलत नहीं। अरे त काई बुढ़ाई गई बा, अबे 13 साल के त बा। अब ये कुल करबू, ये कुल हमका सुनवाबू, हाँ? देखा माई, शांत रहा, बता देत ही। इतना दिन शांत ही रहे है, शांत की ये नतीजा हवे कि जवन चढ़ चढ़ बोलत हूँ बाप के सामने। चल, जवानी बलबलाई ने गई बाटे, कस बस में थोड़ी न बाटे, बहुत उजाल मारता है ना, कितना जल्दी हम भतारे के पास पहुँच जाई, सोई जाई, हाँ? आ जहिया जाबू ना, तहिया पता चले। माई बाप के ना एकदम याद ही करबू, बहुत पछताबू कि हम ई कुल का करे कैले है। माई बाप के पसंद से शादी करबू ना, जिंदगी में खुश रहबू। लव मैरिज करबू ना, खुश ना रहबू। 4 दिन रखी, लड़कियाँ ऐसे होती, 4 दिन रखी और बाद छोड़ दही, जा अपन हुई उठल्लू चूल्हा के नहीं है, घूमा चारो कोई। हे, हे, पता हो, ऐसे बकवास जिन करे, एकरे कुछ समझ में नहीं आए। जब इतना समझाए के नहीं समझ में आई, ले चला वहीं घरे का बंद कर। और सुन ला, आज के बाद एकर पढ़ाई लिखाई, घूमब टहरब कुल बंद, बिल्कुल। ओई कोठरी में बंद कर दिया। बिल्कुल। आओ, ले चले। जा, जा। चल। बहुत ही प्यार करे के भूत उनके सवार बाटे, मरी मार नाक कटवा देही। हो मोरे राजा जी, दिन में ना बोले कि रातिया में पता नाई काउ खोले। जैसे बरसात आए वैसे दुआरे झउआ भर घास हो जाए। और दुकानी वाले सारे लोकल दवाई दे देंगे, एक बार मारा फिर घास हो जाए। इनाई सारन कोनो बढ़िया दवाई दे। चल जल्दी, हाँ, चल। हाँ। ए, कहाँ, कहाँ? अरे बेटवा, तू ना जानबा, एका ये वगना का जनी कोनो लड़के से प्यार हो गयो, मोहब्बत हो गयो, वही से लव मैरिज बियाह करवैया बा। करे, ई बताओ, कौन लड़किया है सारू, कौन है यार? अरे, अपने अपने गाँव कल्लुआ है। तोका और लड़के कौनो ना मिलन, वो करियवस तू प्यार करता हूँ? कौनो बढ़िया लड़के, गोर लड़के, निक लड़के होते न, ओसे प्यार करतू, तोहर हम बियाह करा देइत। हाँ? अरे नदीगाड़ू, देखे में करिया बाटे, बाकी ओकर दिल ना एकदम साफ बा। अच्छा, ओकरे दिल के अंदरवा तू हल के देखे रहे, ओकर दिल गोर बा, साफ बा, हली रहे ओकरे अंदरवा? अरे ओकरे दिल के अंदरवा हल के हम एक दिन झाड़ू मार रहे हैं। झाड़ू ना का, तू वहाँ जाके घर बनाए रहे ओकरे दिल के अंदरवा। हाँ, बना खाइए बाटे। हरामजादी नहीं ते, हमारे बियाह नहीं होत बा। ए चली लव मैरिज करई। हम बुढ़ा जाते, हमार बियाह, तोके ध्यान नहीं बे। अरे भैया, सब ध्यान बा, लेकिन का करबा, इनका इतना छूट दे के पढ़े लिखे बदे ना, ए नाक नुकरो कटाए हैं। तोर बाप कहन ना, ले जेका भीतर बंद कई दे, बहरे जिन निकले दे, वही भीतर एकर खाना पानी कुल होए। खाना पानी ना होए, एका भीतर बंद करा, और एका खाना पानी कुछ दिन दा, ये अपने हुई ना मर जाए, ठीक बा? सही कहा था। हाँ। 2-4 दिन खाना पानी ना पाए ना, तो एकर चर्बी पूरा गायब हो जाए। अगर एका अंदर बंद करबू, हुआं खाना पानी देबू, एकरे चर्बी बाढ़े, अंदरे अंदर वहीं फोन पहुंचा दे लड़किया, वहीं कूँ काँ करे, वहीं बतियाए, ऐसी बनी एकर रखवाली करत जाए, एका खाना पानी जर से कुछ जिंदा, ज्यादा से ज्यादा एक हफ्ता में ना अपने आप टें हो जाए। हम का कहत ही? हाँ। सबसे अच्छा प्लान, एका ना लैट्रिन में बंद कर दे, अपना सब ना 10 दिन लैट्रिन बाहर जाबे, एका खाली हुई लैट्रिन में बंद रहाई दे, न लाइट रहे, न जौन है कौनो पानी के सुविधा मिले, न का खाना पीना मिले, ये अपने आप एकदम लेवल पे आई जाए। देखा? बहुत बहुत बढ़िया बात कहत हूँ, और लैट्रिन गंदा है ऊपर से। हाँ, वही मऊ कहे चाहते हैं कि हम एकदम ऐसे उबियाई है, जवन तोहर से मन करे तू एकरे साथ हुए करत जा। पहले एक आज ना ये घर में बंद करा भौंसा वाले में, कल लैट्रिन में बंद कर जाए। चलो, ठीक है। ले जा, हे जरे, ले जा, ले जा, ले जा। इनके जो है प्यार के भूत चढ़ा बा, आज इनका मार मार सन कइ देबे एकदम हम। चल जल्दी चल। छोड़ दे हमें, कहाँ दही? कहाँ जाबू छोड़ाई के हो, कहाँ जाबू? अरे कहाँ जाबे? तू हमका दरवाजा के अंदर बंद करे, चाहे जूता के अंदर बंद करे, लेकिन प्यार से मुझसे करी, शादी उस करबे, सुन ले जा। देखी तू कैसे करत हो। करब साथ। यही एसी वाले रूम में बंद रहा, जानू कि नहीं? बंद कर, बंद कर। अम्मा हो, हाँ। एकर ना एक हफ्ता खाना पीना कुल बंद कर देना, एकर मस्ती हीन हो जाए। भतार गाड़ी जोन भतारासी बाटे, नान के उमर है, अब भतार गाड़ो एकदम कूदी यहाँ भतारे परे। अब इम रहा, इम सरा। और दरवाजा के जरा खोलू ना, में ताला लगाई धमका हफ्ताऊ। खोल दे, कहा तही। पीटा चाहे सीटा चाहे जवन करा, अब ये भीतरे बंद रहबू, आज के बाद तहर बाहर भीतर निकलब कुल बंद। चला काम धाम करी अपना सब। ये तो हमरे रानी के फोन है। हेलो। हेलो। हाँ रानी, तू तो भुलाए गे रहू, सुबेरे से कब फोन न करू काहे के? अरे नदीगाड़ू, का भुलाए गे रहे, हमरे मम्मी पापा जान गए कि हम तोसे बतियाए थी और तुहिन से शादी करबे, ओ सबे ना हमें मार पीट के एकदम बंद कर दे हैं रूम में। कौने रूम में बंद कीने हैं? अरे जहाँ मिले आवत रहा पुष्पा वाले घरा में। अच्छा हो, नलको के बगलिए का? हाँ, हाँ। ठीक बा, तब काउ करी बतावा? अरे हमरे मम्मी पापा शादी खातिर हम यहाँ तो ना है, एक काम करा, हाँ। तू आवा, हम भगाई ले चला और आवा जल्दी, दरवाजा खोल, तुरंत ही आवा। ठीक, तू तैयार रहा, तुरंत हम आवत ही, जानता हूँ, दोनों जने भाग चला जाए बम्बई। ठीक बाटे, जल्दी आवा। हाँ, ठीक बा। ठीक बा। रानी, हे रानी, बाटू? अरे नदीगाड़ू, 20 घंटा रानी रानी करता, खोल नहीं पावत है। आवा, टेंशन जिन ला, हम आ गई, भागा। अरे पतोहू, नालायक बिटिया के चक्कर में ना दौड़ भाग करत करत ना एकदम थक गया है। हमार मूड़ बहुत जोर पिराता है, तनी दबाई दे तू तो। अरे अम्मा, त हमहू तोरे साथे दौड़ भाग करे, हमरो तो मुड़वा पिराता, हमार के दबाए? एक काम करे, तू हमार दबाई दे, हम तोहार दबाई देई। चला ठीक बा। हाँ। ओहो, का बात है, सासू पतोह में खूब प्रेम बना बाटे। का चाहत है, झगड़ा हो जाए? नहीं, कुल बात छोड़ा, पतोह ई बताओ, तू ओका कैदे से बंद करे बाटू कि नहीं? अरे बाबू, ओका हम बढ़िया से बंद करे बाटी, जाने कि ना, भूसा वाले रूमे में, उहउ लकड़ी वाला नाही, लोहे वाले दरवाजा में बंद करे अही। चाहो जहाँ बंद करे, ओका जाके टाइम टाइम से देख लेबा करो, खाना वाना दे देबा करो। हाँ, खाना पीना ओका बिल्कुल ना मिले, कत्तई ना। एक हफ्ता खाना पीना ओका ना देब ना बाबू, तो ओकर मस्ती हीन हो जाए, ओका समझ में आ जाए कि हम गलत काउ करे, सही काउ करे के चाहिए। बात तो सही कहा, तो पतो अगर खाना ना पाए ना, वो सुधर जाए। हाँ। ई बताओ, तू कैसे ओका बंद करे बाटू? बहुत चालाक बाटे, भाग ले ऊ। लेकिन बाबू, हम तो बहरे से बंद करे, कैसे भाग ले? हाँ? हम तो बहरे से बंद करे ही। अरे ओका तू ना जान पाबू, ओकरे दिमाग के, बहुत हरहट लड़की बाटे। अरे बहरे से बंद के सिटकिनी लगावा बाटे। सिटकिनी? हाँ। ताला ना मारे हूँ? नहीं, ताला ना मारा बा। अरे एकदम पगलाए गई बाटू। बताओ, ले पकड़ा ताला, जा ताला मार के आओ तो, नहीं भाग ले ऊ, जा। ठीक हो बाबू, जाते। जा खाना लेके आवा। अरे जात ही, हम थकी नहीं, माँ गोड़ दबाई तब खाना लेके आवत ही। आ जा पहले खाना ला, ओकरे बाद गोड़ दबाऊ। खाना बाद में खाया, बहुत टेंशन होता है बिटिया के बारे में सोच के। हटा, हाँ, अपने निकार खा लेते हैं। चली ताला मारिन दे। ई तो दरवाजा खुला बाटे। बिट्टी, बिट्टी, ए बिट्टी, बिट्टी, अरे मोरे माई, बिट्टी त घरे में से भाग चुकी आए। अब ले अभी ताला चाबी कौने काम के, जाए जल्दी से बाबू को बताई देई तो। अरे मोरे माई, पूरा अनर्थ होइ गवा। का भा? का भा, का भा बताऊ, का भा? हे बाबू, हम गई रहे ताला लगावे घरवा में। हाँ। देखत है कि घरवा में से बिट्टी फरार बा। दुन्नो दरवाजा सीटी फटा खुला बाटे, बिट्टी उम्मे से भाग गई बा। ए भगवान, अब हम कहाँ मुँह देखाउब? मार नुकरा कट गया। अरे धीरे बोला, धीरे बोला। का धीरे बोलिया? तोका से कह रहे, कहते से ताला मोहारा मार दे के, लेकिन तैं लबलही मेहरारू नहीं, न ताला मारबू, न मोहारा मारबू। तो मोहारा बंद करे, लेकिन खाली ताला ना मारे रहे बाबू। अबे बिटवा के लगे बतावत है। तोका से रोज चराई, तुसे रोज भुखार रहा तू। एक्को दाईं तोहर से पेट भरत नाई। का रे छेड़, चराई के आई गे? हाँ, चराई के आई गे। एक काम और है। कौन काम है? बिटिया भाग गए, जो का हेर के लेके आओ तो। मतलब साला हमका यही काम बचा बा ना, हम छेड़ चराई, दुआर बहारी, हमेशा कौनो न कौनो काम ओढ़ाए रहत है। और तू करबा का हुआ? और तू कौन काम करबा? हमार बियाह सियाह न होए? अरे ससुर नाती तहार बियाह होए, अब की तहारी नंबर है बियाह के। अगर हमसे कौनो लड़की सेट होती न, हम कौनो के लेके भाग जाई। अरे ससुर की नाती, तोसी कौन लड़की पटी है? एक तो मारे छंग नहीं रहा था, और ऊपर से मार कुर्ता टांग ले बस आ रहे के। जौन लड़की पटवइये रही, उन पटी ही। ठीक बा, जाते लेके आई हेर के। जा हेर, चारू ओरे हेरे, हाँ? ठीक बा। अरे जल्दी जा, सारे उन भाग ले ही। अरे वो पता न कहाँ हो गया, कहाँ कहाँ हेरे वो का हम। अरे सारे चारू ओरे हेरे, पेड़े पे, नीचे, आसमाने में, हर जगह हेरे तई। चला ठीक, जात ही। जा, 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 जल्दी जा। अब जानता हूँ, पहले हमार बात ध्यान सुना। पहले चल कोर्ट मैरिज कर लिए जाए, ओकरे बाद मंदिर में शादी कर लिए जाए, ठीक बा? अरे कोर्ट मैरिज जाई अचार डारे, समझा? हमरे भूख बहुत तेज लाग बा, पहले चल हमें कुछ खियाओ, तब ओकरे बाद बियाह शादी देखा जाए। चला ठीक बा, तोहका पहले खियाओ तो आवा। चला। ला जल्दी से माला पकड़ा। हाँ ला। ला, अब बियाह होई ना? हाँ, होई गया। अब दोनों जने चला जल्दी से भाग ले, नहीं तो भाई केहू देख ले तो होई जाए बवाल। चला ठीक बा, जल्दी चला। देखा रानी, शादी होई गई ना? हाँ। अब यहीं से चला, बस पकड़ के भाग चला जाए मुंबई, वहीं रह जाए, ठीक बा? बक नतिगड़े के थक डरा था। अब तो बियाह कर ले हा, अब केहू के बाप हमार से कुछ उखाड़ नहीं सकते, हमें से केहू अलग नहीं कर सकते। अब चला घरे आराम से रह जाए, केहू डरा बरा थोड़ी ना हम। चला ठीक, जब तू ना डराता तो हम का करे डराई? आवा चला तब। हाँ चला। अच्छा एका बताओ, तू अपने घरे जाबू कि हमरे घरे चलबू, हमरे खिंगे रहबू? केस तोरे घरे जा, पहिले अपने घरे चलबे, अपने घरे वाले के देखाओ कि हाँ, हम बियाह शादी कइले, तुझे हमें जौन घरे में बंद करके रखे रहा। अरे तोहार भाई बाप इतना डेंजर है, हमें काट फेंक दे, ठीक बा? अरे हमरे रात में ना तो केहू कुछ ना कह सकता है। चला तब। चला। अब बूढ़ा हमार इतनी बदनामी भई बाटे, यही धरती पर हम ना जी पाई। हम बतावा कहाँ मुँह दिखाब? ई नाते चलत बाटी, बाल्टी में अपन मुड़ी ससकाई, अपन जान दे दे भाई। अरे हे बुढ़ऊ हे, जवन होए के रहा तवन होई गया, तोहरे जान दे वापस ना लौट के आए। वापस तो ना आए, लेकिन हमारे इज्जत माटी मिल गई। आशीर्वाद दो माई बाबू। का रे मलेच्छ, हमार नाक नुकरे कटवा के तो यहाँ बाटी आशीर्वाद ले। जब तोहन दोनों मिली बियाह के लिए जब शहर परदेस रहो ना, फिर ताई बटे गाँव में रह के हमार बदनामी करावे। देखा बाबू, अगर बिटिया बेटवा बियाह करत है ना, पहले माई बाबू का आशीर्वाद लेते हैं। तै केकर बिटिया रे, तै हमार बिटिया होबे न करी। रामलाल के बिटिया तो सब जानत है। कौन रामलाल? कौन रामलाल? हमार बाप रामलाल। लेकिन तै हमार बिटिया ना हो कौनो कीमत पे। बूढ़ा हमरे सामने से ना हटाई दे, नहीं मार दे भाई। हे पतोहू, हे घर में से लाठी ले आओ, एक हम बढ़िया से आशीर्वाद दे दे। ए बूढ़ा, ए। बोले सहूर सिकला, मारब एक तमाचा बना खींच के। बस कर, अब तोहार ज्यादा होत बाटे। ज्यादा तो का हो? ए, ए, बूढ़ा, ए। ए, अब हमार मेहरारू बन चुके हैं, तोहार से हक ना हाथ उठाओ, ठीक बा? जब तोहर मेहरारू बन गए तो भाग सारे अपने घरे, का करे हमरे हियाँ ये रे? यहाँ रे, आशीर्वाद ले। बाबू, उनने मिले ना आए। ये देखता सारे। अरे सरऊ, तू सारे बिया के सारे लौट रहा तू। हाँ? तू काऊ कहत रहू, काऊ हमरे राज में हमार भाई बाप कुछ न कह पाए, देखत हूँ मारत है। अरे हम छुए के बात कर रहे हैं। अरे बाबू का मारता। बाबू! बाबू! इनने का करे आई हैं? अरे हम का जानी का करे आई हैं, हमसे पूछ थोड़ी आई बाटे। ए बूढ़ा, छोड़ा हाथ। का करे आई रहे, का करे आई? अरे, अरे, आशीर्वाद ले तोहर से के। आशीर्वाद जिन ला, ठीक बा? अब बियाह कैलहू, नाक कटाई देहू, जान ला तू, बाबू के लिए, हमरे से के लिए मर चुके हो। बाबू जानता है, हाँ। बियाह नहीं करते रही कह दिया। हाँ, बोला पंडित के। हाँ, जा, जा, निकल, भागा। तेरही नहीं तो हम पहुँचा दी है। भाग, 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 निकल, निकल, नहीं मार दे। भाग। जानता बाबू? हाँ। आज से तोहार बिटिया तोहरे लिए मर गई, एकर सुत तेरही बरही कुल कह दे। आज ही होए तेरही। हाँ, ठीक बा? हाँ। लव मैरिज करके आई है और हमरे बियाह की तैयारी कराब। तोरे बियाह के? हाँ। सारे उधर हम तेरही तैयारी करी, तोरे बियाह की तैयारी करी, दुनो एक साथे कैसे होइ पाए? हे देवर जी, हम का कहत हई? हाँ। हमार मनसेधू परदेस ही है, 5 साल से। हाँ। कानपुर में रहा थी, नौते ना काम करे, चला हमसे बियाह कर ना। हाँ, बेटवा, पतोह, बिटिया सब अपने मन खोइ गया है। अब बाप केवल बैठ घरे माछी मारे। माछी जिन मारा, गदहा मारा। अगर कौनो लड़की हमसे प्यार के होतिन ना, तो हम लेके भाग जाए, तोहार डबल दाईं नाक कटवाई। ये सारे हमार किस्मतिये फूटी बा, लेकिन एक पते सही बाटे, तोसे कौनो लड़की पटतो नहीं बाटे, तो हम लेके भागत नहीं बाटे। तू हमार बियाह करबे कि नहीं? हाँ, तोर बियाह होए, यही लगन होए। अगर तू हमार बियाह न करबे ना, जौन भट्ठो बिठो पर थे ना, उन्ने के लेके भाग जाओ। ना, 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 बहुत बदनामी हो जाए, भट्ठा वाली से ना। हाँ। एकरे छोटकी बहिनी से तोर सेटिंग होए बस। अच्छा, अच्छा, करियंडू मारम ना भाई, सही नहीं जाओ। अपने बहिनी से इनका की राहु बियाह कराओ। अबले तो अपने गजब कूद के बियाह करत रहे। हाँ, तो हम करब ना। अरे, अरे, हम कहती का भा, इतना निक हमार बेटवा बाटे, कौन कमी बा हमार बेटवा में? अपने बहिनी से करवाई दे। ए, हमार बात सुन ला, ये जुलाई बीतत बीतत हमार बियाह हो जाए के चाहिए। बियाह बड़वा कौन है, हाँ? बहिन भाग गई है, ओका नहीं देखता, चारों कोरी गाँव ना कटत गई। अगर जुलाई के बाद अच्छो लेट बना, फिर जान हम काव करब। ठीक बा, हम जात बाटी नाऊ खिया और सुधे के तैयारी करब, जौन टकला बनाई। नाऊ तू बोलाए ना जाबा, नाऊ बोलाए हम जाबे। अरे तू कहाँ जाबू, ओकर घर देखे बाटू कहाँ बा? हाँ, हम हेर लेब, वो अम्मा सबसे पहले मुंडी हुई हैं। हमारो बतिया सुन ला, तू जात सुधे तैयारी करे ना। हाँ। अगर हमार बियाह जुलाई तक ना बा, रजाइन ना लेके भाग ले, हम बताए तू भट्ठा पर वाली। अरे बेटवा, तेरही के बाद तुरंत तार बियाह होए। हाँ, ठीक बा, जा। क्लियर है। हाँ, जा, तेरही करे। जा तू बियाह के तैयारी करा, हम जाते गाँव में सहेजे सबके। दहेज रुकना आती नहीं ते।